ये जा, अबे हमरे सबके अंदर ताकत है। का ताकत बा तोहरे? अब भाई, मार, मार, मार। ये क्या करता? हैं? क्या करता? अब उठ के चला जाए, ये इतना जान ले भलमनसी, इतने बा कि खेते से निकल जा तू, बस। तू अगर हमसे गुंडई करत हुआ, हाँ। तो आ जा मैदान में यार। ए माई, ए माँ, मुझे शक्ति दे। माई देंगे शक्ति। का भा, मिलेन क्यों? क्यों नहीं मिलत है, सब आपन आपन काटत है कि? कहा तो जात ही हम मनई हेर के लावे ही घर में, तू दुनो परानी बैठा रहत है, केउ जने ही लगना है, हैं? काहे से हम इनसे पे खराब ही? हाँ, हाँ, एक चीज है। हाँ। खुरखुंडी के नाती जौन है, तू कहे बाटे आदमी। उन्हन तो परदेस में रहत है। वो नहीं। हाँ। मनोज। अरे, तुहूँ बहुत नीके के नाव लेहा। बहुत सही आदमी है ये, जान ले कि जहाँ कह दे जबान कटे के नाहीं न। वहीं कटा दीहे, जबान न कटी है तो हाँ, गोहूँ वहीं कटा दीहे। बता, बता, तो इसे गोहूँ न कटे। आ तू सब नहीं निकरे बे, कहो अबे निकरबो नहीं भाई। कहा तो जात ही हम मनई हेर के आवे, अब वहीं तोहका तोहरे ताव पर मनई मिल जइहें। जा देखा उ आवे तो कल लिया के आवा। हम चलता हूँ खेते में, खेते में आया। हाँ, चला। हाँ। आ सुन लिया, सब रस्सी फस्सी सब लइ लिया, सब जेतना कुछ होए। का वहीं बांध के मार लेबे का, तू जा यार। कुछ, हाँ। चीज हुआ भुला के ना जा। भैया, हंसिया रेत दे, चल कटा दे। तू कटबू, कहाँ गई? बीमार हो गए रही, चली गई नैहर, दवाई क्या है, चल हम कटा देबे। तू का कटबू, परेशान हो बिना मतलब का। अरे ऐस जिन घिना, हम काटी थे। अच्छा बैठा, आवत यहाँ वो सबे तो चले। हाँ, सब दिन यह करत बुढ़ाई गए, आज हमसे बनबे न करे। अरे बने के ना कहत है बड़की माई, जैसे मान लिया बुढ़ापा हो, खुसुक खुसुक काटे के रहे, हाँ? हम काट लेबे। तोहरे हुड़वा लगे कम काटब तो बताया। अरे हम ओकर बात ना कहत है हुड़वा लगे। चला ठीक है, आवे वो सबे तो। अब तो रेत ना पावत उनसे। तू दोनों जनी निकरऊ पावत हो कि नाय वही घर से? तू पहले असकर ये का काट ले, का दुई बोझ। हम कहे जेठ बड़ी यहीं निकरें तो हम निकरी। बस इहे लखती रहू बस। तो का करी? और एक मिले उ कहाँ का प्रतापवा? का जानी कहाँ का बा प्रतापवा? बस ऐसे घुमावा। आज तू काट के गिरा ए, हियाँ रे, हियाँ। तोरे कुछ सुधि बा कि ना है? गोहूँ कटे कि ना कटे? हाँ, तो काटे कहे, सुबेरे में काटा, दोपहरियो में गोहूँ काटा। आज तीन रोज से इहे कहत बाई। और एक चीज, हमका जाऊ के रहा तनी किताब लावे। ओगो चीज हंसिया मारब वहीं क्यों ना, हंसिया के ही उल्ट जाबे। चल खेते में पहले। लावा जहाँ सीबे। धरा रेती धरा है ना, पकड़ हंसिया। का कैसे होए? कैसे? का कैसे? हम तो सुबेरे चला जाब, आपन हिस्सा काट लेब ना। नहीं, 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 हिस्सा उसा नहीं काटे ज्यादा। गोहूँ खाबो तू, गोहूँ खाते, रोटी खाबो तो ना करी। खा चाहे जिन खा, चला पहले कटवावा। चल भैया कटवा लेता हूँ। चला। चला आवत है 1 घंटा। नहीं, एको मिनट ना, तोका आज एको मिनट न छोड़ब। पकड़ हंसिया, पकड़। एक ठी ले ले तू दरतिया, उनका बड़की माई के। चला आवत है। नहीं, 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 नहीं। अरे तो आवत है का? नहीं, हाँ, पकड़ हंसिया, एक छोड़ब ना आज हम, लिया गया। नहीं, 2 दिन से बहाना बतावत ही। हाँ, बहाना बतावत, जा तो खाए हो, जा खाए ले। हाँ, हाँ, खाना ना खाए, सही है ना? जौन उ ना जानत रहो का तू बताए देवा करा। कहत है खेतवन तो का मिले आवत है। उहे हम चल ला। कैसे हमका लागत है। अबे खाए के तो गएन है। हाँ। अबे अबहीं निकरे, अबे आधा घंटा ना आए, कितना खात है हम। ल्या, झगड़ा। हाँ। हाँ, झगड़ा का लगावत है? का वही घर में और जल्दी अगर आ गया ना 10 मिनट के अंदर तो हमें बताई तो काम। चला। तू खेतवा में ना पहुंचे रहे तब वो आई जाए। हाँ, ठीक है। जल्दी जल्दी पीटी है, सैराते नहीं, का बताई। हाँ तो, जय हो अन्न महाराज। कहत ही, ए मनोज बेटवा। हाँ बाबा। अरे राम। कस बाबा, कहाँ तू चला आया? कहत ही बेटवा, चलते हमार गहुआ कटवा दे। देखत ना बाबा, का बा? हम खुदे देखत आपन काम नहीं के पावत, तोहार काम कराए दी। बेटवा, हमार बेइज्जती होइ जाए, घरा वाले क हम कहे आई, तोहार नाउनो बताइ देहे आई। तो काहे के बताइ देहा? हमसे पूछ लेक रहन ना तोका। देखा था, सबेरे 2 घंटा होइ गया, दोपहर तक त पीटे। हाँ। अब मुंगरी 2 घंटा से पीटत है, सहरातै नहीं ना। अब का बताई, साथे उठत बैठत बेटवा, जबान न काटा। जबान बाबा का बताई हम, एक तो जानता बाबा। हाँ। अबहीं मैं एक आध दुई पैक लगाए होइत ना, ज्यादा से ज्यादा ही आधा घंटा के हमरे रहन है। बेटवा देखा, घर हम चोरी चुप्पा पिया देत रहे, लेकिन बाज न चलबे तो। एक काम करा। हाँ। पियउबे? अब बेटवा, संझा कहीं तो कहत रहे, जाई ठीक आबे, ताई ठीक संझवा का ना, खोल ना, दे। ना, चल, जा, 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 रहे दे, रहे दे, रहे दे, हम ना। सुना ए बेटवा, आवा चली के। हमरे पास समय ना है ना। नहीं, नहीं, कहत है। हाँ। चला मोबाइल पे चली। पियउबे? हाँ हो। पियउबे तबे ना, नहीं तो हम ना जा, पहले बता देते हैं। नहीं बेटवा, चला चलते हैं, जान लग कि नहीं तो घर वाले हमको कहिए काहे कि आई, बड़ी बेइज्जती होई बेटवा, लेकिन ये कहत है। हाँ। एक बात हुल्लड़बाजी ना होइ जाए, काई काटा कि ना काटा। का यार बाबा, देखे ना का हमका, हम पे के बाद ना, हाँ। जौन मशीन अगर काटत रहे, हाँ, हाँ। ओका हम पीछे कइ दे, हम इतना तेज काटबे, जान ला, पे के बाद हम चौगुना काम करी थे। ई बिना जान ले बेटो, तोका गिनबो करी तब। गौना बारे में तोका गिनी थी, ये जान ले। आवा चली फिर। दू ठे मंगा के पिया देबे ना, कि जान ला तोहार गेहूं चला बेटवा, खत्म। दिहाड़ी पाटा अलग से। हाँ, हाँ। आवा चली। चली? हाँ बेटवा, आवा चला, जानता सब गए, भैया रे मेरे खेतवा में गए हैं ना। चला। आवा। हम अपन काम छोड़ के आवा, ऐसे लपक के सीधे चली खेतवा, हैं? आवा। 3 दिन से कहा तहाँ कि सबेरे कटे, सबेरे कटे, समझू? तू चिल्लावे करत है ज्यादा। हाँ, हमहिन तो खराब है। और का, का काट के गिराइ दिया का? अस करते ना एको दिन। चल बेटवा, नहीं लेट होइ जाब। आवा जल्दी खेत में चली। बाबा, हाँ। आओ पहले। नहीं बेटवा, गाड़ी से ना चलब। कहाँ गाड़ी चलबे? हाँ। आवा हियाँ, आओ पहले बताई। का बा? सबसे पहले चला हमका पिया है आवा, ठेका पे। अब पिया के आवा, तो ओकर बाद चली खेते। का आते बेटवा, सांझ हुआ कहीं तो। देखा बाबा, अब बिना पे हाँ। हमसे काम वाम होइ न पाए, तोका हम बता देते ही। हम अगर पी लेबे, तबे काम होइ पाए। आओ बैठा। चला ठीक है भाई। हाँ, साथे चला भाई, हो नो, कहा को कि बैठा। पी लेब तबे हमसे काम होइ पाए। लेकिन जान ले बेटवा, काटा जरूर। हम रखत ही आज कट जा त भियान बांध ले। ओकर बाद मार ले। चल मार, बांध उठे। सामान तो खूब है। जब कामे टाइम हुआ तो सबके भूख लाग जात है, क्या कटे का ना। क्या करें, खा बन ई जून होइ गए, देखत यहाँ कुल मनई काटत ह। अरे चला भी देर ना भया है। देर का लखत लखत तो काटा 10 बजे रतिया तक का। ले, ये पाँच ले लिया। ऐसे ले चले? हाँ, और का, ऐसे सोझे सोझे। तू ऐसे माई किनरवा रहू तनी के बस। जय भगवान। उतना हुजूनी कौनो तरह काट पाए रहे है, घाम होइ गया है। मैं दूसरन का चिल्लात है। तो का करी? ई पाइप धई दिही हूँ, कहे पाइप हियाँ जिन धरा, किनारे धरा, कुछ बोरिया ओरिया धई दिया। तो चला आए होते। अरे, सब हमहिन कैली, तू कथा बरे बाटी। अब तोहार गेहूं एक नंबर कटे का मान के चल्या। नहीं बेटवा, हमको विश्वास है। तू टेंशन बिल्कुल जिन ल्या। हाँ, हाँ। अब तू टेंशन जिन ल्या। हाँ। अब तोहार गेहूं उतरा। हाँ। कहत है बेटवा की, कहत है तोका एक टिप्पी ले, हम पिया दे, अब देखा। अब तू देखत रहा। हाँ। तोहार गेहूं ऐसा कटान काटब कि जमीन पे एको न रहे। अच्छा, चल, अब खेतन चल। बाबा, हाँ? एक चीज तोका बता देत ही, जितना जने तू आज गिने होब्या, हाँ। सबके ऊपर होई काटब, एका मान के चला तू। ये जान ले बेटवा, अगर काट दिया तो जान ले इज्जत बच गया हमार। लेकिन बेटवा, बाबा, हाँ? एक ठी और पिया दे होते ना, तो जान ला, आज हम तोका बता दे, चार आदमी कम अकेल करीत। बेटवा, संझवा के। चला। हाँ, ठीक। तनी देर होइ गया बे, आए ना, कहू आवत है खाए, ओके काम करे के मने ना कहा। तू तो न जानी काहे बिना बोलत रहत है। बोलत रही तो एक बोलबे हमार खराब है। अरे का करत रही? खाना खात रहे, कहत ही का काटे तनी देरी से आके, इतना सुबेरवा कटा रहा न उतना आई। पहटा पहुँच गयो अबे तोहरे समझ में। अच्छा, मनई गिनता। चार जने हुई, इहे तना काटा है। तू बहुत नीक कहा ना। कुछ खात पियत रहे, हमका लाग, तू सब हमका लागत ही आई। का हियाँ सब खेतवा में ही गेहूँ चराब? बोली इनका सुन लिहू तू। समोसा वमोसा ला रहा होगा, हम ना रहे। हाँ, अबे खेतवा में बस बोला जी, हमका लागत काटा। सैरात ना है का? नाही। रवान ना है, रहाई दा ना काटा गेहूं वहीं कहा। अच्छा, रहाई जा, तू तो कहा था आराम करे, झूठ हो जाए। काटा ओदे का दिक्कत है? हाँ, ओदे काटा। दूसरी के देखी देख हम खराब करता है। नाही, बदरी बू हो जाए, चला नाश करा। आवा नए पहाटा शुरू करी, फिर का मतलब है हम हाथ लगाए। जा फिर शुरू करा, इहीं से ना काटवा अरे, तेरे गैन मनई हेरे, अबे वो आउता यहाँ। बाबा मनई हेरे कहाँ का? और का? बहुत सही। कब लइके अइहैं जब सब कट गए तो? का जानी कब लइके अइहैं? जानता बाबा? हाँ। हम कटात तो हा गेहूँ देत ही। हाँ, हाँ। लेकिन संझा गई, ठेका फिर चले गया, पहले बता देते ही। बेटवा जान ला अगर कट गवा, तो ई जान ला कि तुरंते तोका हम देब, ऐसी बात ना। हम कटा देते ही, हम आपन काम छोड़ के आवत ही, तोका पता है कि नहीं? हाँ बेटवा, हमारे जबान की इज्जत रखे और कुछ ना। वो आवत तो वहाँ। और नहीं मिले न इनका? का जानी, हम बहुत कहत रहे हैं। हाँ, तो फिर होई, काट चुके। अब वहीं कहीं पर आवत हाँ। चला, कम से कम मिले न तो एक आध जने उनका, तनत बनाए हैं व्यवहार। बैठे के काट। थक गया है का, सब कैसे चलता है? हाँ। या है, बाबा के देखा इनका। ये है तो खेतवा। का हाँ। सुना, जाने? ले। एक सब तबही से अबे लाम हम ले ले। एक चीज है, जितना आदमी तू लगवाए होबे, हाँ। आ सबको भगवा दे, जानता कि नहीं? हाँ, बहुत सही। उठा बेटो, कहते सबको हट जा, जा के हम काटब। कहो बाबू, तू पी ले गया है? रच के ऐसे। तेन का करे है दारू पियावे? हाँ? नहीं, कहेन चल तैसे भाई। सुन ले। आह, देखा। एक चीज तोको बता देते हैं। ये ले ना, उठा के उधर। अब पिए पिया वाली बात जिन करा, चाहे जे के हो, बता दे, बता दे, हम भी वो सब बात जिन करा, बस बता देते हैं। एहमू, हाँ। के? मनई हेरे करे है तू कि अपने खुद चौक किया? तू हूँ पी लिया, तू का करे पी लिया? एक चीज दे, हंसिया एमुन दे, अब तू सबे निकल ला घरे। अच्छा। कहाँ पकड़ा तहाँ, ले, ले। अरे, का दे तहाँ, कतो मार दे, क्यों को तू आया है, इनका हंसिया दे। कहा तहाँ के ले काटब, दे दे दोनों जने निकल ला घरे। ए बेटवा, देख ले, सब नाटक करत हैं, सब हमारा ही आटे कहते निकल ले जा सब क्यों। हंसिया एमुन लगा दिया। मतलब, तोहका के कही पिए क्या? हम पेन ना, ना, कब ना, ना। हम तुझे ना। तू तुझे ना पे। हम ना करी। हम सबे दारू पे यही। ये सब पे यहाँ हम पे यही। देख ले बेटवा, दारू पी कटी है तो का कटाए, का कटाए? ए दूल्हे। पगला ना, इनके बुढ़ाई दा, इनके ज्यादा नशा छाए रहत है दारू का। कहाँ जाता है रे? वहाँ ना राम चला जाता है। दिखाता है ना। खड़ा हो पहले। एक पकड़। एक बात तो बता देते ही, अपने आप को लात को नहीं समझे, हमको छोड़ दिया। देखिए। हम तो कहते हैं छोड़ उठा यार, नाटक ये करे, अबे तक कट गया हो। यही, यही, यही। का रे, काटा था। सब कट गया। ना कटे, ना कटे देंगे, काटे देंगे। ये बवाल करे बरे तू पीले, तो बुढ़ो जो था तोर सहूर हाथ ना आया। ए भैया, ए, ए, अब एक समझ ले, सब हमारे नाम ना पाए भाई, ये सब लीप दे। का लीप देबे? पहले तू अपना संभरा। वही घरे रहे होते जब पी ले रहा था, हियाँ का करे आवे लाग्या? तू सबको जाम कटवाए के भाई तुरंत आवा। अरे देखे। हंसी बताई देना कटवाए के। अब भाई, या, देखे भाई, मार देंगे। मार देंगे। ए दुल्हन। हार गया भाई, देव चल नहीं पावा। दुल्हन। काटा चला। पकड़े का? इनका पकड़ा। ए तू दुल्हन। यार घरे रहा के रहा। हमका गिने हाथ हमसे ढेर के ये बोरे बाजी गिन के तो हम बता दे चाहिए हो गया। हाँ, तो क्या के हो, ये के? चलता है। हाँ? ए, है, हमका गिने है। ए, केउ बोले जी? बेटवा तोका केउ कुछ बोले तो बताया। अच्छा, इनका हट जाओ, बस। इनका थाम ला के दी ना। ठीक हो ना? रुक जा, इनसे पहले बतला ली। कहो। तोका के कहिस कि जौन ते के पियाइस तोका दरुइया? हम दारू ना पी। और नहीं, अमृत पिया था। हम कहत है के पिया था, बपवा पिया और के पिया? वाह। नावा है रे घर है। ये जौन घेचिया लगाए बाटे। झुल्ल मार गया है, जैसे लकवा मार देहे बा इनके। गन, गन। काहे बड़े हमका पकड़त हा? कुछ नहीं, हियत गया। हम लोग नहीं पीते हैं, हम लोग नहीं पीते। तुम लोग पिए हो, काट नहीं पा रहे हो। हाँ, हम चार पाँच जन पी गया है। देखा यार, तू तो हिम लत्ता हाँ, तो एक चीज बता दी। हाँ। ए बेटवा, तोका अगर केउ बोल दी, तो जान ले भाई। देखा यार। हाँ, हाँ। भारा परा, भारा परा। गिरा जाही। नाश कइ देत है। वाह, उनका देखा। ये कैसे, कहाँ जाता है रे वो मूर्ख? काटे जाते हम सब। जा मारा। जा पहुड़े पहुड़े। का ताई? देखत हा यार, मारे यहाँ ये सबे। इनका का करे बिना हेरोइन बिना कहा। ए, अपने खेत में ना न का? ए, मनोज बेटवा, अपने खेत में ना न का हम? एकरे खेत में ही। मनोज ना बुलात हम, पे इतना हम। ए। खेतुही एस चला। ए, मनोज बेटवा, ई आवा, आवा बेटवा, बैठा, मनोज। हाँ, मना भाई, पकड़ ले जाता। अरे यार, दिमाग खराब कर दे आए। हम कहते वाह, उनका देखा। के आ? ई सहुरे अकेल काटा आ यहाँ। नहीं, के आटे, के आ, कौन यारी के आए? निकल रहे हैं जितना ये नहीं बता दे, अकेल गेहूं काटब हम। कम देखात है का? का तई? हाँ, गेहूं काटा आया है। हम गेहूं काट के आवत है सब भाई, तुरंते काटब। हैं, हम गए हिया से। वाह। मनई लेके आई, क्यों लेके आवा मनई? काट जे कि ऐसे ही न अरे, अबे समय ना होता। यार। ए, लावा। उठ जा, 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 तू सबे घरे जा। हे, उठ लौंडे। उठा हे, इनका जाए उठ बे, घरे। उठ। एक चीज तो का बता, चाहे जा घरे। हाँ, का भाई बतावा, रुक जा, पहले इनका बतावा। हम गिने ही। जा घरे ही झूला जिन। हाँ, ना, ले, दे, दे, डंडा संडा भाग। का करिहे, डंडा वैसे चला जइहे, ले। ए, डंडवा पकड़ा, भारा पर है। हाँ, ना, ले। बाबू, देखा। होश में रहा यार, तू दिमाग गिर जा। बाबूजी का ऐसा ठोंक जाता है? ए मनोज बेटवा। कहाँ उनका तू क्या? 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 मनोज बेटो कहाँ है? ए, ई बताओ, पैसा कहाँ पाए? दिमाग अब खराब होता है बाबू, इहो बता देते। हो। चाही जे के होए, बता। ई जहाँ वहीं सबक दिखा देब हम। सवेरे होए फैसला, सबको मिल के मारता है फिर। हैं? तू हमका लिया आया, गेहूं कटावे, एक नौटंकी करावे आया, मैं बताऊंगा। ये सब गेहूं ना काटे दिए बेटवा, हमका तो कजल काटे नहीं दिए। हाँ, काटियो। मालिक को बुलाओ, मालिक को बुलाओ। मालिक, कहाँ मालिक? के हन मालिक? बुला, कह दे कि मालिक वाले से बात करी, हिंदी, हिंदी में तो नहीं। ए यार। मालिक को बुला पहले, मालिक को बुला यहाँ में हाँ, सामने। मालिक, खड़ा हो बे, खड़ा पहले। ए, मालिक को बुला मेरे सामने। लिया है, वहीं काट दिया। ए, ए। मालिक को बुला मेरे सामने। कौन मालिक? जेके खेत आ। हाँ, माही मालिक, हाँ, माही, हाँ, माही। पहिले से पियत रहन त कान का करे का मालिक है। खड़ा हो, शक्ति ना है, न देखत हा। मालिक नहीं, सारा हुआ, आबे तक कत कट गया होता आधा। उनके देवता। पहले सुना, पहले। आ गई। बाबू झाई के बात। नहीं, नहीं। पहले बात सुना, तू मालिक है? हाँ, हम मालिक है, बतावा। हमका ये गिने हैं। के? ए, ए, चकरोटवा ये गिने बा तोका? हमका गेहूं काटे गिने है, 300 रुपया तू दे। क्या बोलता है? क्या बोलता है? बताओ बेटो, क्या बोलता है? हाँ, हाँ। अरे, क्या बोलता है? फिर चल मार हो जाए। ये जान, अबे हमारे सबके अंदर ताकत है। का ताकत बा तोहरे? अब भाई, मार, मार, मार। क्या, क्या, क्या करता? क्या करता? हैं? क्या करता? हैं? अब उठ के चला जाए, ये इतना जान ले, भलमनसी इतने बा कि खेत से निकल जा तू, बस। हम कहते तू सब गोहूँ ना काटे देबे हमका। काटे, हल्या काटा, देखित कितना काट लेत, ल्या, ल्या पकड़ा। लो। काट ले अंगुरिया अपने। देखात हइये ना बा दराती, हंसिया कहाँ बा, गोहूँ आ। लेके जा, ले जा। तू जा घरे बता, इनका लिया गया। ए लौटी, उठ खड़ा हो। के आके? अब मूड खराब हो तो भाई दुइ चार हाथ मार। भाग के जा घरे तहिए से। दुल्हन। आप जौन करे कैले तू, हैं, का कही? हम्म? मोहे जिन लागा, इनसे कौनो मतलब है। ले पकड़ा, लइ जाई, दिमाग नहीं कुछ। तू माँ कुछ कहले तो बताइ दे भाई। खूंटी कांटा, खूंटी कांटा गड़ा चला और अरे, ये बुढ़ाई जात है, इनका सहुरवा देखबे यार, हाँ? चला। गदेला के साथे एहू गदेला बना, हाँ? कौन हमको हाथ लगाया? कौन हाथ लगाया हमको? अरे बाप ठहर गया, का बताई? चला। झोंक दे खटिया पड़ा रहा। कौन हमको हाथ लगाया है? दिमाग ना खराब करा, बतावत है। का रे हे लौंडे। हैं? तै का करे पिए है? हम पीते नहीं हैं। हाँ, अच्छा। हम पीते नहीं, मुझको पिलाया गया। 300 रुपये हमारे दे, हमारे। के 300 रुपये को काटे बाटू? गेहूं कटाई। खड़ो पहले, खड़ो। गेहूं नहीं, हम कटाई। ठेल देब ना। तू एक चीज तोका बता देत ही। हाँ। तू अगर हमसे गुंडई करत हुआ, हाँ। तो आ जा मैदान में यार। मैदान में आ जा। ये मार करे ना आया है, समझ गया कि नहीं? चौके हजार। भाग जाएंगे से। ना जा, जौन करो, कोई निकल खेते से, निकल। खेते से निकल हमरे। तू भाग। तू अपने भगा खेते से। हम गिने हैं 300 रुपये, हमका दे। निकल जाता खेते से, कहता है। ना निकलब, जौन तू करे, कइ ले तू। तोहरे बाप को ना वाके। नहीं, हट, भाग। जाए दे अब, चौक ले यहाँ जो ने। बात ये। भाग जाइए से। तू लॉर्ड गवर्नर होबे ना? हाँ। हम लॉर्ड गवर्नर है। लॉर्ड गवर्नर रह जा, भाग जाइए से। अच्छा, हमका पकड़ के शक्ति नान खड़ी होई क्या? हमका पकड़ के खड़ी होत क्या? ये बतावा, इतने में कितनी बड़ी हिम्मत केकर है जो हमको ढकेले थी? हम ठेले बे, हम ठेले है तोका। तोका हम देख ले। भाग जा, आइयो ऐसे सीधे निकल ले, निकल ले। सही चला, तू तो बेझत हा, कहबे गेहूं पूरा काट लेब, हमरे न भरो। सब काट के बहा दी। हम कहत हई सब तोहरे बाबू करेन हैं। बाबू हो। बाबू का हुआ हाल? वाह देखा, वो हुआ जैसे लुढ़का। अरे भगवान, आवा देखी। होई। राज हो, ये कट गए, चला भाग चला। आवा, जवन बवाल कइ देहे यहाँ ना। एक काम करा ना, बड़की माई तू जा घरे, अब वहीं जुन रहा दे, अब जिन आऊ तू, दे दे हंसीबा, जा, अब हम आऊ खूब सवेरे उहे 2 बजे 3 उठब, समझू? हे, चला। चला। ए माई, ए माँ, मुझे शक्ति दे। धरती माई। आवा जल्दी। ए धरती माई, हमरे हियाँ गोहूँ पहुँच गया। का भाई पिचाल तू कहे यहाँ, हैं? खड़ा हुआ पहले। का? शक्ति। शक्ति कैसी मांगत है? माई से ले। कौन माई शक्ति देंगी है? धरती माई। अरे पगला गया हाँ। पैसवा ये कहाँ पायन? पैसवा कहाँ इनकी कमी है, लेहत रहत हैं। कहत हई, गोहूँ सब काट के आवत ही हम ना, गाँव वाले के पूरा बता दे, पूरा गोहूँ काट के आवत ही। चला, बहुत पकड़ रे इनका। केउ काट ना पाएबा हमरे सिवा। चला। आज के बाद आराम से चलेंगे हम। बहुत बुरा हो गया बाबा। कहत हई? सही चलता हमारे पूरा। एक सहूर है। आदत तनका नीके है, बुढ़ाई जात है। नहीं, नहीं, पिया बाटू तू का? पियाऊ का? चला, अच्छा, बहुत तू अब बोलत है। उतार गया तो नहीं, कटवाबो करब सुबह। हाँ, तब ये कटिहे खूब, इनका हम बताई था। दिमाग खराब। हाँ, छोड़ दे हम। यह गेहूं काटे। गिरा तू भाई। हाँ। हाँ, ये है। बकुला है, कहाँ शरीर में दम ना है, पीहे दारू। आज जान ले राजा ही राजा। राजा न रानी हा। हाँ। एक बोतल और लाग दे, चौंक ले, वाला रहे। परा रहा दे इनका। कह दी क्यों जिन बोले, क्यों कुछ बोलबो जिन करे। बरबरा दे इनका ही। अब वही, ये जान ले, गोहूँ काट के आओ दी, गाँव वाले सुन ले। बोला जिन पर रहा, जैसे बरबरा जा। जे के हो हमसे पहले कम्मन से दू बना काट ले गोहूँ जानी। मार के आओ दी, पूरा गेहूँ खेत काट के आओ दी।